भैया बहिनी बाबू लोग, आप सबका नया साल शुभ हुए, लेकिन हम्मे शुभ नाई है। भैया लोग, आपो सब सोचत होबो कि कल्लू यह नेढ़े डारी पे काहे बैठा है। अरे भैया, फुलगेना का हम पिछले 3 घंटा से इंतजार करी थे कि अब अइहैं, अब अइहैं, अब अइहैं, लेकिन आज बिना मिले फुलगेना से हम जाब नाई घरे। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का। सुन पगली रे, पागल कहेला जमाना। सुन पगली रे, पागल कहेला जमाना। या तो हम मरि जाई, या तो जहर खाई, लोगवा क सुनी सुनी ताना। सुन पगली रे, पागल कहेला जमाना। अरे कल्लू, अरे बाप रे। फुलगेना, हंसौ ना, हंसौ ना, पता नहीं कान काहे तू हंसत है ना, तो हमार खुनवा भर जरा जात है, गोड़वा से लइके मुड़वा तक। अरे का भाई, हम काहे ना हंसी, कवन ऐसन बात होई गए? पहले ही बताओ तू कहाँ जाती है? हम कंडा ढोए थे जाने, पानी बरसत बाटे, चार बूना कहूँ गिर जाई तो पूरा कंडा भीग जाई। अब कंडा झुरान है तो अम्मा कहिन कि लाए लाए बटोर बटोर वही भिटूर पर धरो। ठीक है, तू कंडा ढोवत हो, लेकिन ई बताओ फुलगेना, हम कवन कमी किहन तोहरे लिए, का हम नाई किहन, ई बताओ। थरिया लोटा गिलास हम कुल बेच डारन तोहरे मोबाइल के रिचार्ज करती। जानी वो चाउर दाल पिसान हम कुल बेचत रहन, जवन तू कहत रहे चाट समोसा फुल्की तवन हम तोहे खवावत रहन। लेकिन ई बताओ, हमरे प्यार में कवन कमी रहा, तू एक खौराहवा के साथे बियाह करे के लिए तैयार होइ गयो। 72 दफा हम कहन फुलगेना हमरे साथे बियाह कइ लियो, लेकिन तू हाँ नाई भरू कहियो। बताओ फुलगेना, ऐसन कवन कमी रहा हमरे महिया, वह सरे नक बढ़ावा कहिया देख के तू दीवानी होइ गयो। अरे कल्लू, तनी हमहू बोले के मौका देबो कि नाई देबो? वका हमरे अम्मा के मौसी के और नाती हुए दकाई कहाँ कहिया। हमरे अम्मा खुदे हाँ भइल बाटे, तभी बताओ अम्मा बप्पा के बात हम कैसे काट देई? एक बात जान लियो फुलगेना, तहारी अम्मा हाँ भरिन है बियाहे करती, तो तहारी अम्मा अपन बियाह कइ लिए, नाई तो तोहरे छोटकी बहिन के कइ दिए। लेकिन हम तोहरे साथे प्यार किहन है, तू हमरे साथे प्यार कियो है, तब अब बियाह होई के रही हमरे दुनो जने के। बाप रे दादा, हम तोहे करती काव काव नाई किहन। बप्पा के हम जेबी में से रुपया चोरायन, ठीक है, और दादी का हम चाउर बेचन, उनके हम लोटा बेच डारन, उनके हम पायल बेच डारन। ठीक है, अम्मा के पायल चोराई के हम तुहे दई दिहन रे दादा, लेकिन तब्बो तू हमरे प्यार के ठुकराई दिहु, जैसे पूरा भननाए गिलासा मनई पटक दिए। फुलगेना, वह दिन का बात ही ना, हमरे राम जैसे करियजम लाग गा, हमार करियज फाट गए, जौने दिन हम पुलिया बैठा रहन, अब तू मंगरुआ के साथे जात रही ब्यूटी पार्लर। सारे के हमार मना कहिस कि हम ताकि देई, सारे के भसम होई जाए, लेकिन हम नाई कुछ बोल पाएन, तार बप्पो रहे। जाने फुलगेना, तू हम्मे इतना जरावत है ना, इतना जरावत है कि मना कहा था यही गन्नम हम कूदी परी और अपन परान दे देई। देखो कल्लू, हम का करी, हमार मजबूरी है। हमारी अम्मा वका पसंद करत ही और कहत ही फुलगेना जब ओसे बियाह नाई करबो तो हम माहुर खाई लियब। फुलगेना, एक बात जान लियो, अगर तू हम्मे ठुकराई जाबो ना, तो वह सरे करियवा के साथे तू जिंदगी में सुखी नाई रहबो। सार तोहरे जिंदगी में खुशी तोहे नाई राख पाई। वो सार एक नंबर का चोर है, केहू मोबाइल चोराई लिया था तो केहू मशीन खोल लावा था। अबहिन बतावत रहा पहटुआ कि अबहिन 5 दिन भा है पोखरा पर का टेबुल चोराई लई गए रहा सार। अब वह चोरवा के साथे तू बियाह करत है, बताओ, ये हम तोहे फूल जैसन फुलगेना बनाए रहन। रामो राम बताई था दकाई कहा तोहरे अम्मा का आँख फूट गई कि हम का बताई। सार एक नंबर का परियत यस बाटे और तू कहा सुन्नर मुन्नर सलोनी यस। तहार जोड़ी बिल्कुल नाई मिलत रहा। ठीक है, लेकिन वह सारे खौरावक, सारे परतवक, सारे बड़ा बड़ा दांत है, बड़ा बड़ा बार है, सारे के एकदम घिनाइ जाओ ओका देख के, ओकरे साथे तोहार बियाह तय कीन है। राम दे, हम कहाँ अपन जान दइ देई, कहाँ जाई, कौने बिल मा घुसर जाई। रुकि जा दहिजरू क पूत, आज तोहार हम आशिकी उतार दी था, तो भगवती माई लइका चली जाए, हमार जेवर गहना लटिया थरिया कुल बेच डारियो। अरे अम्मा छोड़ दियो, अरे मम्मी छोड़ दियो, छोड़ दियो मम्मी, अब ऐसन गलती नहीं करब। अरे हे दखिनहा, हे दखिनहा, अरे छोड़ दे, छोड़ दे, छोड़, छोड़ दादा, छोड़, छोड़। अरे नाई जिज्जी, आज छोड़ाए ना, इनका हम आशिकी उतारी छोड़ब। भगवती माई लइका जा फुलगेना, फुलगेना, हम सुनत सुनत कचाइ गन। आज हम ना मारी ढारब, मारी के खतमे कइ दियब। नाई छोड़ियो भाई दखिनहा, नाई छोड़ियो। नाई छोड़ियो। नाही हमार जिज्जी, आज हम ना मारी ढारब, ये मरे मरे का, आज हम ना मारी ढारब। नाही जिज्जी, आज हम ना बाली दियब, फिर परबे फुलगेना चक्कर में, फिर परबे, फिर परबे फुलगेना चक्कर में। अरे मम्मी नाही, ई फुलगेना के हो मम्मी? का खोई है? ई का कल्लू? अब तो हम नाही जानत हो। के हो बहन जी, कौने गांव में रहत है तू? हम तुम्हें नाही पहचानी थे। अरे दादा, अरे दखिनहा, लागत है तू बहुत जोरे से मार दियो मुड़वे पर, कलुआ के याददाश्त चला गए। नाही हमार जिज्जी, हम इतना कचाई गए, इतना कचाई गए ना कि हम इन्हें संतोखै कइ दिहन ना। है रहाई दियो दखिनहा, तू जस बाटू लड़िका हुए। नाही ललका जिज्जी, तू नाही जानते हो। लड़िका हुए दादा, ए लड़िका हुए, घर के थरिया लोटा चम्मच कराही भगोना कुल बेच ढारिस। लोहा लक्कड़, एक दिन नल टूटि गए, नल के हैंडल ही लइके गायब होइ गए। हम कही का होइ गए, दुई गड़ासी ना दहिजरू पुतौ खन पेटावे दिहन, एक गड़ासी लइके आए, हम कहेन एक ठू का होइ गए, तो कहते हम लइके गइबे नहीं करा रहे। सुन सुन ए कलुआ, सुन सुन, भाग ना सुनी, तो यस किहे है रे? अरे ललका काकी, हम बेच ढारेन, ओकर कौनो बात नाई रहा। जेका खरती बेचन काकी, ते नाई मानत है कि हम्मे खरती बेचिन। ते हो सारे खौरावा न बढ़वा साथे फिरा हई। काकी अरे गई रहा उस सारे एक ठो बिटिया देखे जखुआरी में गने के। सार वो एक ठो बिटिया पर फिदा हो गए, सार बहल्ला, सार नीच सारू। हाय रे दादा, हाय रे बाप, घर कई घूर कई ढारिस जिज्जी, घूर कई ढारिस, मारिस पिटाई दिस। हम नाई जानत रहन कि कहाँ हमार धना कुल जात है। आज ये फुलगेना से बैठा कहत रहे हमार जिज्जी, हम यही गन्नम पतेड़ी काटत रहन। हम चुप्पे चुप्पे आए, कोनौधा लाग गए, सुने लागेन जिज्जी, दबकनी लाग गए, तब हम जान पाएन हमार जिज्जी कि हमार घर कैसे बिलान है। अरे ललका काकी का बताई, मम्मी हम्मे भुजिया चाउर देत रही कि इंटरवल मइहाँ भुजाई के चबाई लिहो। हम उ चाउर बेच के यहाँ नहीं खाती चटापट्टी और खोंचा लावत रहन। अरे काकी हम वहीं जुराई गए, नाई कुछ खात पियत रहन, ये मोटाई गई। अच्छा हे कलुआ हे, भागे से भाग, जा भाग, पंचायत ना कर। अब्बे से पढ़े लिखे नाई ते हटाए है ही, इनके बड़ी बात कही आवत, नाई भाग के गो। अबे गन्ना में तूर के मारत हुआ 20 गन्ना। अरे दखिनहा, तू तमाशा देखावती बाटे, दुनिया भर के लोग देखत बाटे, का कहिए भला?